ले बहिनी, ले हलवा खा तनी भर, आखर, आखर बा मुँह, बा मुँह खवाई दी, मुँह में डार दी। नाहीं रे अम्मा, बहुत मीठ होई, हम नाहीं खाबे हलवा। ते खाई ले अम्मा, खाई ले ते जाने, अब खाई लेबे त मुँह भर हमार मीठा मीठा होई जाई, जानत नाहीं बाटे। हाँ, मिठाई खाए बाटेन रक्षाबंधन के, अब हमें खाए के बाटे चटपटा चीज, चटपटा। कुतुइनियो कहूँ के, खाओ, खा चुपाई मारी के, खाए के चाही, एक्कै चीज नाहीं खाए के चाही, खाली घूम घुमाए तीत तीत खाबू, घूम घुमाए पानी पूरी खाबू, गोलगप्पा खाबू, हई खाबू, हऊ खाबू, अंट संट। हाँ, नाहीं तौ जवन खाए के चाही तवन नाहीं खात हो। गजरी क हलवा खाए के चाही हमार बच्चा। हलो खाओ, खाओ, आ करो, आ, आ करो। काहे ते जिदियाने अम्मा, हमें नाहीं खाए के बाटे। देख अम्मा, अबहिन देख, भैया लइके आए रहन 2 किलो लड्डू, उहू में की जानत हम तीन लड्डू खाई लिहन चोरी चोरी। भौजाई जान पौती तो कहती इतना ना खा मिठाई। आ फिर बुआ जो लइके आए रही, उहू में की दुई लड्डू खायन, पाँच लड्डू हम खायन। आ गउँवा में एक जने के राखी बांधे गए रहन। हाँ, जौन भैया हईन। कवन भैया? कहूँ आयशा बहिनी के भाईवा का बांधे नाहीं गए रहे रखिया? आ बहिनी? हाँ अम्मा, वन्हीं के बांधे गए रहन। जाना तो 2000 रुपया दिया बाटिन, और त और मिठाई, मिठाई लेके आए रहिन। कहत रहिन अगोरत रहन बहिनी, अब आयशा बहिनी लाई के तुरंत, "हई खाई लो दीदी, हई खाई लो दीदी।" बहुत खातिरदारी किहिन। एही के नाते हम नाहीं खाबे मिठावा, बहुत खाई लिहे बाटेन। अब इहे मना कहत बाटे, भौजाई से कही कुछ बनावे चटपटा तीख तीख। आओ, हम तो कहत रहन पकौड़ी वकौड़ी छान ढारती तनी भर, आ चटनी पीस ढारती, मजा आई जात रे अम्मा खाए मा। माई नहीं त हमार, त घरा जब मीठे मीठे रहा, तो आयशा बहिनी तुहें दियत रही, तुहीं खाई लिहे होतियो, खाई लिहे होतियो, वहीं का करे का बाटी घरा, हैं? हम जानत ही हमें गजरी क हलवा पसंद है, आ तू हमरे हाथे से जो हलवा नाहीं खाबू तो हमें नीक लागी? चुपाई मार के खाई ले, चाहे तनिका भर खाई ले, हाँ? मतलब कि अम्मा जब तक खाब नाहीं तब तक ते मनबे नाहीं ना? नाहीं, आज हम नाहीं मानब, आज हम कउनो कीमत पे नाहीं मानब। आज चला फैसला होई के रही, माई के लिए बिटिया जरूरी बाटी, आ या पतोहिया जरूरी बाटी। का हुआ रे चंपवा? चंपा कलिया रे, का हुआ? हाँ? का मेरे पतोहिया घिरा के लइके आ बाटे रे? आहा हा, पतोहिया तो देखात है इतने भरे शरीर मा कीन का मुंडी बाटे, लेकिन नाहीं देखात है कि उ पहिने का है, नाहीं बिलगात है नहीं रे अम्मा। पतोहिया के दाईं ते अखिया बंद कई लेते बंद, लेकिन बिटियवन के दाईं ऐसन तकबे जैसे गिद्ध ताकत हईन, बाज बाज का खोई जात है तू। आ तू घिरा काहे लेके आ बाटियो? का ढकेलत लेके आ बाटी तो कउनो बात नाहीं भाई। आय चंपा बहिनी। मटकना तू ता चुप्पे रह्यो, चुप्पे रह्यो। तू भला हमन का वाली करबू? इही, इही जुलफैया वाली करबू। चाहे उ छोट कपड़ा पहिने, चाहे मोट कपड़ा पहिने। हे भौजी, भौजी हो, बड़ी औसम लागत हई। का बोले रे करियठी? का बोले? एक बेरी फिर से बोल, फिर से बोल रे बजवा। का बोले? औसम लागत हई, औसम। हाँ, सही त कहत हई, हमार पतोहिया वंसम लागत ही, वंसम। बाटी फुल लागत ही हमार पतोहिया, बाटी फुल। बड़ी बाटी फुल तहार पतोहिया लागत हई। तू अन्हराई गई पतोहन के प्यार मा, अन्हराई गई। अम्मा हो न भुलाओ, ई बिटिया नाहीं हो तहार, पतोह हो, पतोह। त तनिक भर ना नियम कानून बनाओ, कानून इन्हन के लिए। ललकी, हे ललकी, ओ ललकी। का है सासू अम्मा? ई का पहिने हियो बिटिया? आ? या हमारे सासू अम्मा, रखा रहा वैसे, जानत है हमरे बैगवा मा, ऐसा रखा रहा, परा रहा, खराब होइ जा सासू अम्मा। वो पहिन के हम नापत रहन, देखत रहन, कहूँ टाइट वाइट त नाहीं भा बाटे, ढिलान उलान त नाहीं भा बाटे, लेकिन तहार बिटिया हम्मे पकड़ी आ घिर्राए लाई है। ई त कउनो बात नाहीं भा सासू अम्मा। पहिने खातिर नाहीं निकारे रहन, खाली देखत रही हैं। हाय हमार ददई हो ददई, ई बुढ़िया भड़क ना जाए हमरे ललकनी के ऊपर। हे सासू अम्मा, सासू अम्मा, हाँ, ललकना बहिनी कहे हई, जानत हई खाली नापत रही, नापत पहिने नाहीं हई हमार सासू अम्मा, पहिने खातिर नाहीं निकारे हई। अबे निकार के सड़िया पहिन ली हैं। राम दे सासू अम्मा, निकार के अब हम साड़ी जाई तो पहिन लेबै। ऐसा नापत रहन, नाप के देखत रहन, कहूँ छोट वोट तो ना है, बड़ा दिन से ही हमरे झोरवा में परा रहा। ए हमार भौजाई, बड़ी नीक लागत है हो। हमार अम्मा कुछ ना तुहे बोली है, कुछ ना बोली है। वैसे भी इतनी सुंदर पतोह, मॉडर्न जैसे हमार अम्मा कहूँ पई है। गोरी का गोरी है, अब देखा सुन्नर बाटी सुन्नर, गढ़न वढ़न भगवान बड़ा फुर्सत से बनाइन हमरे बड़की भौजी के। अच्छा, त क्यों भौजी के? रहै द बहिनी, तू ना तारीफ ही करो, नहीं तोहर माई बाप भड़की जइहैं। हे हमार बड़की भौजी, तोहर गलतफहमी बाटे, हमार अम्मा नाई भड़की हैं, जानियो। हे अम्मा, अम्मा हाव, भौजाई लोगन के जियरा धुकुर धुकुर हुअत बाटे। बोलो, कुछ बोलो। हाँ अम्मा, बोले, बोले, आ नीक बात बोले, जौन हम्मै नीक लागे, हम्मै। अगर भौजइयन के लिए अच्छा, हमरे लिए बुरा बोली ना, त भुलाई जाओ कि हमरे चंपा कली नाव का बिटिया रही। कौनो बात नहीं हमार सासू अम्मा, बोला जौन पहिने। के कहिस? ते पहिनी, बहुत सुंदर लागत बाटे। मने हम्मे लागत है चंपा दीदी तू बहिर होइगा बाटिउ। अम्मा इहे कही है पहिन हमार पतोहिया पहिन, क्यों ना रोकी छेकी। हे नटुल्ली, नटुल्ली रे, ते चुप होइ जा, चुप होइ जा, नहीं तो चेचवा हम दबाई देब, भतार काटा दबाई देब तोहार चेचवा हम। बहिन हमार, लेकिन वाली करत ही भौजइया नी काय। अम्मा, ई का ते करत है? ई काहे भुलात है कि अनहरे घर के पतोह हुआ ना की बिटिया? यतना ते छूट देबे, यतना छूट देबे रे अम्मा। तोका पता बाटे, बाहरवा के मनइवा जब देखिहैं तोरे पतोहिया का कि हो देखा, पतोहिया का पहिनत ही, तोरी इज्जतिया केतना रहि जाई। नहीं, नहीं, बताई दे आज, तोरी इज्जतिया केतना रहि जाई। हाँ? बाहरवा त पता नहीं, लेकिन ते जरूर देखे नहीं सधाते हमरे पतोहियनी का। का कमी बाटे? देख कपड़वा पहिने ही जैसे हीरा लागत है हमार पतोहिया, हीरा। माटी नहीं का भतार काटव, माटी हो माटी। अउआ जानत हिउ कि ममई की माटी, नाला मई की माटी हुआ तू। हाँ नहीं तो हमरे पतोहिया दूध हुआ दूध, सोना हुआ हीरा हुआ हमार पतोहिए। मतलब कि ते फैसला कइ लिहे बाटे, तोका बिटियावा नाई चाही, खाली पतोहिया चाही। ई का कहत हयू? एमा फैसला वैसला करे वाली का बात बाटे? तोहरे लोग बात का हीच, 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 हीच एतना बढ़ावत हयू, जैसे बात नाई, बल्कि चुग्गम हुआ चुग्गम। हाँ, हाँ, सही कहते रे पतोहिया, चुग्गम हर बतिया ही बनाई दियत है, चुग्गम खींच, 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 खींच। ऐसन नियर के मारब मुँह का बभाना नाई के, जाबू ही दवलिया मा बच्चा बाकी जाबू चुग्गम घतन जानी जायाओ। यहाँ का होत है रे मटकी? आ? कैसन भीड़ लगाए बाटी ई चंपा कलिया? जब तुहे पता बाटे कि तोहार बहिनी कौनी मेर के बाटी, त हमसे काहे पूछत हयो? आ? आ हमरा मिर्चा लागत है, मिर्चा तोहार बतिया हम तो सुन लीत बाटे। जैसे हमरे जरे पे नून रगड़ दिया था अपने बहिनी के बातों भारी का। यह लियो, भला भाई हम खाली इतने तक आए हैं, चंपा कलिया का करत हई, काहे चिल्लात हई जोर जोर से, जे होत तक जात रहा। जानत हई कहाँ रहन, मंगरू घरे रहन, वहाँ से हम उठ के आ बाटे। हाँ, त जतिया के जनावत है, तोर बहिनिया जनावत है। हमरे यस खाई लीथ, पी लीथ, बनाई लीथ, माल धोए के रख दीथ, लेकिन गाँव में क्या जान नहीं पावत है कि यूं घरे मनई रहत ही। मोटका बहिनी बोलता हूँ हई, ललका दखिनहा बोलता हई तनी भर। लेकिन तोहरे बहिन के आवाज त मंगरू घर तक, झगरू घर तक, खुरपक घर तक, सबके घर तक पहुँची जात बाटे तोहरे बहिनी के आवाज। अपने बहिनी का नहीं समझाई बाओ। ऐसा पहुँची हमार आवाजिया, घर क हम बिटिया होई ना कि पतोह। तोहरे लोग दबिकाए रहो, दबिकाए। जानियो, हम बिटिया होई, चाहे जवन करी। अच्छा, त तू बिटिया त धूम मार न उदबू, आय? तू धूम मार मचाइबू, धूम मार, दिन अउर रात। भुलायो ना, ई घर हमार हुए, तोहार जहाँ घर है, जहाँ तू बियाह गा बाटियो, अब वहाँ जाओ, उ धूम मार न उधो, चाहे धूम मार मचाओ, चाहे नाचाओ, गाओ, चिल्लाओ। हमार बहिनी, ई हमार घर दुआर हुए, तो इहाँ है, तोहरे लोगनी का ई मेरी का कांड तो नाई सबर होई हमसे। मने अम्मा, तोका बिलगात नाई बाटे, एकर पेटवा बिलगात है, पेटवा, पेटवा एकर बिलगात है। ऐसा बनवारी भैया या बाबूजी एकर पेटवा देखिहैं, तो शर्म का बात नाई बाटे, तही बता शर्म का बात नाई बाटे। हाँ, तोर बतिया त सही बाटे। हाँ, हमहू कैसे ही लागत है। अब त हमार बतिया सहिया लागी, तभी ना सिहे त हम चिल्लाई थई है। ए सासू अम्मा, मानी त हमार कपड़ा बुरा बाटे, अब हम निकाल देब, निकाल। नहीं हमार बच्चा, हम निकाले कपड़वा नहीं कही त बाटे, जानियो। देखा बच्चा हमार, हमार बुढ़वा बाटे, ऊ के अंदर संस्कार बाटे, हमरे बेटवन के अंदर संस्कार, तमीज, तरीका, हाँ, कूट कूट के भरा बाटे, कूट कूट के। का बोलत है रे अम्मा, तोरे तनिका होश हवास बाटे? जवन भी बोली थे, होश हवास मा बोली थे। हे हमार पतोहिया, कपड़ा ऐसन पहिना, तनी भर ढील रहे, भला छोट रहे, ढील रहे, आ पेट वेट ना बिलगा ना हमार पतुआ। ई जौन तोहार पेटवा बिलगात है ना, ई चंपा कलिया कहिस है, यतना दिन मा पहली बात बोलिस है, जौन सही बोलिस है, नहीं तकरा मुँह से कबो सही बात निकरता ना है। तोहार पेटवा बिलगात है, ई नहीं हुआ के चाही। पेटवा मुन लियो, मुन लियो पेटवा, हाँ। न बनाओ कहूँ के, नटिनियो कहूँ के, लुटाई दे इज्जतिया, गवाई दे, का करे के हम्मे, अपने हाथे से अपनी इज्जत दुनिया के दिखाई दिया। हे भौजी, हमरे अम्मा के बतिया गलत ना मान्यो, हमार अम्मा कही है पहिना कपड़वा, लेकिन तनी भर बड़ा पहिना, पेटवा वेटवा ना बिलगा हमार भौजी। हाँ रे पतोहिया, पहिन सकत है, तोन्हन के रोक छेक हम नाई करबे, जौन मन कही तौन पहिनाओ। तोन्हन के शरीर होय, तोन्हरे अपने आप के मालिक हो, मालिक। हम तो सास होई, बस बड़ी बड़कवा है ना, हमारी इज्जत करत ही, जीव तरीका से हमसे बोलो, और हमें का चाही। लेकिन कपड़ा ऐसन पहिनो कि देह ना बिलगाए, चाहे साड़ी पहिनो और चाहे जींस टॉप पहिनो, हमार बच्चा। देखा थे हमार अम्मा कितनी चेंज होई गई ही रे मटकी। हाँ, अम्मा तो तहार चेंज होई गई है, लेकिन तहार बहिन जिया खाए नाई देती हमन का सुकून से। ये अम्मा कमी बाटे तो अम्मा कमी बाटे। हे सासू अम्मा। का हो रे पतोहिया? ठांकू हमार सासू अम्मा, ठांकू। ठांकू बोले का जरूरत है? हाँ, वैसे ही गर्व से सीना चौड़ा होई गया होई गा होई 56 इंच का है, बढ़िया है। देख, ई हमार पतोहिए हुए, रूपमती के पतवा हुआ, गंगाराम के नतोह हुए, तो जवन एन्हरे चाहिए तवन यह घर में होई। एन्हन के फैसला तोका मंजूर हुए तब रह, ना मंजूर हुए त जा, जा अपने राही बटोही पकड़ ले, राह निकरी जा, जा।